का कहा थी, छोटे जानवर आई लाई दे दिया, उनके काम ना दे गोबरो। आ खियौबो तो कम से कम इनका। चला, जौन भगवान तोका बनाया है ना, कुल चीज दे दे। हाँ, हम जाते हैं भाई, दोपहर से छुट्टी किए रहे, जानती है। लगा के कुछ चारा पानी द्या। का हुआ? खोल ले जल्दी, खोल ले, ले जा, जा, जा जल्दी से, हमार जल्दी पैसा चाहिए, चाहिए। अरे रुक जा, खोले देबू। खोल के लेके भगावा भी ऐसे नहीं। अरे बाबा, छोड़, जानवर ले जाए, दे दी पैसा जौन बचा हो। दारू पिए। ए बिट्टी कम्मा। का बा? अरे खाना वाना मिले कि ना मिले? का बा, कितना घबरावत है? अरे ये खाना तो खातिर कहत रहे, बहुत जल्दी बनाइ ली। खाना ऐसा है बताई, गैस चुक गया है। तो? तो यही में चाउर धरे ही, भे के चबाई ले दुपहरे। चाउर भे के चबाई लेबे? हाँ। खाने न बने? अब गैसिये ना लेके था बनाई, ऐसा है कि दू ठी जानवर लाई दिया। दू ठी जानवर, पैसवा कहाँ बा? अरे हम पैसवा धरे ही, चरा पचरा के धरे ही, दू जानवर लाई दिया, तो वही से मतलब गोबर ओबर पाथे खोई जाए, तो वही से खाना वाना बनावे के, खाना वाना बनावे के सुविधा हो जाए, वही से कहे के महंगाई के भराए पाए। ई सोचते हैं ये, चोरा चोरा पैसा रखता है। हाँ? चलो ठीक है, डालाओ पैसा। ले। तो आज चाउर भे के चबाई जाए। यही लाई जल्दी पैसे दे, चरा उरा धरे ही, ले आए दे, दे जाना। ये गोबर पानी हो जाए, खाना वाना बनावे को जाए, जो है, पराठा। लकड़ी लाओ, गैस भरा हुआ है, और करा, इमरजेंसी चुक जाए, तो उपवासो करा, चूल्हा रहे, आप आराम से बने ले, चुक जाए सब। दो जानवर लाया। अरे, तो ढेर पैसा है, कम से कम 15-20 हजार है। चलो ठीक है, तो आज काम में रहा दी जाए क्या? हाँ, रहा दे। ना ले जा टिफिन में, दोपहरवा, मतलब, खाए पी ले हुए। वही चबा पाएगा, दोपहर तक काम कर ले, दोपहर के बाद लेके आया। का करबे सारा दिन? चलो ठीक है, तो पता का है, जैसे हुक्म रखा है, जा तुरंत लेके चला आओ। नीक देख के लाया। अरे और का खराब लाउबे? इतना पैसा में नीक मिलबे करी। हाँ, जा ले। तबे कही कि वहाँ पैसवा का होइ जात है, रोज 200-300 जेबिया सीखत जात है, औरो धरे रहे पैसा। चला, कल कहीं आज पार्टी है, दू जानवर कितने करूबे करी। चला भैया, हाँ? पाई के हमारे बिट्टी के मक्खी सही नहीं है भाई। आओ। घर भर धू जान ला। ए बिट्टी कम्मा, अब इनका पूजा पाठ करा। आय? ये का लेके आए हैं? अरे जानवर। अगर पी जाओ भैंस गाय कहे रहे तो छेड़ी छेकड़ा लेके आए, तो कौन गोबर पानी हुई? अरे जानवर कहे रहो, जानवर में ना ले रहो गाय भैंस चाही। अरे तू जहाँ जाबे कुल तीर दे दिया। ये आटे 20,000 के, ये 10,000 के। और पैसवा? गइया भैंसिया भरे के दे। हम गइया भैंसिया भरे पैसवा दे रहे, तो और अरे भाई, ना सीधे नाव ना ले पाऊ, हमका गाय भैंस चाही। जानवर कह रहे, जानवर न होए। ना, ये यहाँ जानवर ना चाहिए। तो का करे, ले जाई, छोड़ जाई? ले जा, जहाँ से ला रहे थे, छोड़ जाओ तुम। वो पैसा ना दे हैं, चिकवा खरीदे रहे हैं। जानती है, कोई बात दोबारा वापस आया ना भाई। अब इनका ऐसे करा, हमका होती है, दोपहर छुट्टी किए रह जाते हैं काम में, जानती है? संझा का तो देखब, लाइक इनका पूजा पाठ कर लिया। जानती है? हाँ? घर में लक्ष्मी आवत, गोड़ हाथ, गोड़ ओड़ धइ ले। जहाँ पहुँचबे, कुल ऐसे कह देबे। अरे भाई, हमका का पता, जानवर कह रहो, जानवर लाए ही। अरे, अब इतना ना जानत रहे तो तू एक दिन का कहा थी, छोटे जानवर आई लाई दे दिया। उनके काम ना दे गोदरौ। आ खियउबो तो कम से कम इनका। चला, जौन भगवान तोका बनाया है ना, कुल चीज दे दे। हाँ, हम जाते हैं भाई, दोपहर से छुट्टी किए रहे, जानती है। लगा के कुछ चारा पानी दे। बतावा। खोल ले जल्दी, खोल दे, ले जा, जा, जा जल्दी से, हमार जल्दी पैसा चाहिए, चाहिए। अरे रुक जा, खोले देबू। खोल के लेके भगावा भी ऐसे नहीं। अरे बाबा, छोड़, जानवर ले जाए, दे दी, पैसा जौन बचा होए। दारू पिए।